भैया, हाँ, अरे दे दिया है। अरे काका, तू का हम देत ही? अरे जमीनिया, जमीनिया। अरे भैया। तो जमीनिया के नाव ले लेवा कर ना। ए भैया, हाँ, एक बार, 1 करोड़, 1 करोड़। हाँ, आवत है। अरे, दो कस्टमर का लिया के आए बचवा संगे। ठीक है, ठीक है। आवत है, घबरा ना, तोहार ले लेंगे। अरे डीलर, तू हमका लगत है बड़ा छिनरा है, का हमार ले लेही? अरे कह दे तोहार बाग ले लेही। अरे भाई, भाई, भाई। हाँ। हाँ, ले लेही, हाँ। ठीक है, मैं लखत ही ना। हाँ, ठीक है, आवत है, आवत है, यहाँ बैठा, बैठा। केतना डीलर आएन, आ केतना गएन, लेकिन ई बाग का हमरे केहू लई नाय पाएस। आ तनी गजोधर काका के लगे लगाई, आखिरी मुद्दा नहीं यही। आ अगर ये नहीं से लहि गए तो लहि गए, आ नहीं बाग ही हमार पड़ाई रहि जाई। थोड़ा लगाई देख ली। हेलो, हाँ गजोधर काका। अरे काका, ई बगीवा हमार केहू लई नहीं पावत बा, केहू के औकात नहीं है। औते तई मोल भाव करत्या, आ का जनी तोहरे किस्मत में होत तू लइन लेत्या, आ नहीं का जनी केहू लई लेत भियान तू हाथ मीज के रहि जाब्या। 5 मिनट में आ जाब्या। ठीक है, हम तोहार ही इंतजार करत ही, तू आवा। ठीक है। ए भैया, हाँ, अरे चटकोला तू बात ना समझत क्या? अरे हम तोहार लई ले, तू घबरा ना। अरे जमीनिया, जमीनिया, अरे बिल्कुल टेंशन ना ले। अरे ये डीलराई करत करत हमारे नीचे से ऊपर तक बार पक गया। अरे ना, अच्छा, बगियो में है। अरे 5 मिनट में आवत है, 5 मिनट। अरे सीधा तोरे बगीवे के कोनवा पे आवत है, आवत है, आवत है। अरे जल्दी आवत है, घबरा ना, बिल्कुल टेंशन ना ला। हम पहिले देख ले, ऊपर से नीचे तक का देख ले, तब ले, ओकरे पहिले ना ले। ठीक है, ठीक है। अरे दादा हो दादा, अरे बप्पैया रे। गजोधर काका लगत है एकदम ढीलंग गया है। कहीं 5 ही मिनट में आवत है। अबे कौनो ओर देखाने नाय। अच्छा भैया दुल्हन, अरे का हाल यह है दुल्हन? अरे काका, तू हियाँ हाल पूछे आए हया? हाल सब ठीक बा, लेकिन ई बगीवा इहे बेचै के बा। अच्छा, ई बतावा। तार देंगे। अरे, केत्तेक देबू? अरे, अब काका, तू ऐसे खड़ा होके देख ल्या, ई कोन से पकड़ के तू कोन तक है, मान ले 8-9 बीघा बा। ऐसा है ना? हाँ। अरे, उ चला, कोपचे में चला, देखावा हमका। चला जल्दी। ए दुल्हन। हाँ काका। अरे बगीवा तो बड़ी लंबी चौड़ी तोहार देखात है। अरे हमार बगीवा देखात यह जवन हाई फाई पेड़ बा, कियारी नहीं आरा चली त कटी। ए दुल्हन। हाँ। हाँ, अच्छा ई बतावा। हाँ। देबू पहिले के? एका बतावा। इतना रुपया कहाँ धरब, केतना बोली कि ओतना ही लेई। ए काका। हाँ। सीधा सीधा 1 करोड़। ए, रहा नहीं जाता। अरे बप्पा रे, ए दुल्हन। बोला काका। हम जानता ना उड़ा डका वाली बात ना करी, हम सीधा सीधा 50,000 दे। आ जैसे परे काका, तू 8, 9, 10 बीघा का बाग, आ कम से कम नहीं 50,000 का तो हमार पेड़ होई ऊपर। अरे तू सुनत ना या, 50 लाख का बात करते हैं, 50 लाख। नहीं काका। हाँ। एक बहुत आयन, बहुत कायन। आ 1 करोड़ में मान ला एक आध लाख कम दा चल जाई। हाँ। आ सोचा कि हम 50 लाख 50,000 में तो एक ही बार न उड़ाई। अरे दादा हो दादा। ए दुल्हन। हाँ। ऐसा है ना? हाँ। हमसे ना फुटाई। ना फुटाई काका, तो तू जा, ठीक बा। 6 महीना बाद बेचब चल जाई, पकड़, मगर सेत में ना लुटाओ। ऐसा है, रहा जा, हम फोन लगाते, हम दो डीलर के बुलाते, तुरंत के तुरंत। अरे बुलावा। अरे रुका दुल्हन, रुका। हेलो भैया, अरे केलम चटुआ, हाँ, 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 का हाल यह है? अरे हाल न पूछा। अरे भैया, हाँ, अरे दे दिया है। जमीनिया। अरे तो जमीनिया के नाव ले लेवा करा ना। हाँ, ए भैया, हाँ, एक बार, 1 करोड़, 1 करोड़। अब बता, अरे दो कस्टमर का लिया के आए बचवा संगे। ठीक है, ठीक है। आवत है, घबरा ना, तोहार ले लेंगे। अरे डीलर, तू हमका लगत है बड़ा छिनरा है, का हमार ले लेही? अरे कह दे तोहार बाग ले लेही। अरे उहै, उहै, उहै। हाँ। हाँ, ले लेही, हाँ। ठीक है, मैं लखत है ना। हाँ, ठीक है, आवत है, आवत है, यहाँ बैठा, बैठा। लगा दे, लगा दे, बेहन तैयार होइ गया है, साँड़ सारे परेशान कर जावत हैं। अब एका जानता, 2-3 दिन, 4 दिन बाद धान लगवावे जाए, हाँ? खड़ी होइ गई, खड़ी होइ गई। खड़ी कहते कायदे से करा ना। उधर का आकत नहीं करे यहाँ। वो नहीं किया। हेलो काका। बतिया ला, बयाना रहा। अरे काका, यही खेतवा में आए रहे यार, बेहनौरो में बहुत सारे साँड़ परेशान कर देता है, तो भाई तहीं तार उर बांधत रही, ओके बाद फोन गड़ावत रही। हाँ, हाँ। कहाँ वाली? बैगन। अच्छा, भौजी चटकोला का? अच्छा, अच्छा, तो काका, कई बीघा बा? 8 बीघा। कितना मांगत होगन यहाँ, कुछ भाव ताव तय करे कि नहीं कुछ? 50 लाख। चला ठीक है काका, फिर आवत ही, थुनिया गाड़ के आवत ही, एक प्लाट और देखे चले के आए बहन। हाँ, हाँ, चलबा फिर ना। अच्छा, पहले ओकर देख ले तो। चला ठीक है, आवत है फिर, हाँ। आवा चली, उनके देख ले तो काका का बात चला, है। प्लटवा देख लेबे, बाद में आवा चली गजोधर काका के काका लगे। रखा तो हम आवत है, हाँ। गजोधर काका के लगे हो जाओ जाए तो फिर चला जाए। नहीं काका, जौन फंसावत ही ना, हाँ। बहुत मस्त फंसावत ही, जान ले। हाँ, चला आवा देखिए। आवा चलिए, आवा। चल। चला भैया। ए काका, जैसे तू ढिलंग, अब वैसे तोहार आदमी, हम तो सोचे तू लई लेबा बगिया, तोहरे दम दहूड़ है। अब तोहार मनई देखाने नाय। अब हमरे आवत बा नींद, अब हम जात हई घरे। अरे दुलहिन, पहले बात सुना। हाँ। हम ढील हो ना, हम टाइट। अरे टाइट होते तो अब ताई आ जाते न, 1 घंटा होई के फोन लगाए। अरे आवत है, तू घबरा ना, पैसा से एकदम गपा गप है। आवत है काका, आवत है। हाँ। राम राम काका। अरे नमस्कार भैया, नमस्कार। का हाल है? सब चकाचक बा काका। एकदम ठीक ठाक बा? एकदम बहुत बढ़िया है काका। कहा कहे चटकोला? देखाई द्या। का देखाई दे? तू काका उल्टा सीधा बोलत है, दाढ़ी मोछा पाक गबा। ऐसे तो बगीवा हमार देखा दिबा। अरे हमार बात ना यार, अरे हमार कहे के मतलब ई बा, अरे आवा चला अगवा देखाई द्या। हम आगे अंदर बाग में ना हिलब। तू तीन जने मनसेधू, मनसेधू हया, डीलर गोट्टी एक बा। हम ही औरत, हम ही रास्ता में रहब। अब भैया ई कोन से धई के ई कोन तक है, कुल 8-9 बीघा बा। नहीं है। ए भैया। हाँ काका। अच्छा यार शांत रहा। अच्छा है ना? हाँ। हम जाते हैं, देखाई के आवत है। जा, जा, देखाई के आवा। आवा भैया, आवा। अरे काका, रुका, रुका। हाँ। का भौजी, देबू ना? अरे कहीं दिन भाई, जब कहा था काका, काका के साथे जा पहले तब। काका, नहु के लिया चली का? अरे यार, देंगे। अरे न जाए, चला जाता हूँ मैं, बहुत झाँक झाँका रहा है। ठीक है, आवा, चला, आवा, आवा, आवा। हाँ, काका। जंगली जानवर वानवर बहुत यहाँ देखा था। हाँ, काका, बड़ा सारे। हाँ, जीव जंतु रहा जंगली। नीलगाय है वहाँ। हाँ, नीलगाय वो सब, हाँ, जंगली जानवर है। अब देखा था पूरा और खेले के बचवा। हाँ? लेकिन काका, रुका पहले। हाँ। ये बतावा। हाँ। तोसे कुछ बातचीत भई है कि नहीं भई है? अरे यार, हम कहे हैं। हाँ। पूरा लगाए दे रहे हैं, पूरा जोर। पूरा जोर लगाए दे। अरे लगाए दे रहे, 50 लाख तक चढ़ गए रहे। का काका? हाँ। जब तू 50 लाख लगाए दे है, हाँ। तो हम 70 लगाए दे। अच्छा, बाकी या वो दे हैं या ना दे हैं, बात अलग है। अब देख ले ना। हाँ, देख अब ले। चला, चला। जंगलवा तो उनके सही बा। हाँ, जंगल सही है। अब सही बा। चला। हाँ तो है भैया। हाँ, काका। अरे घबरा न, बहुत जंगली जानवर वानवर है हमार। अरे काका, तो लील गाय है सारे बहुत है। अरे तोहरे जोड़ीदार गए का हुआ? हाँ, वो गा है। गा है ना? हाँ। डील करत है उनसे। अरे अच्छे ढंग से करत है। अरे डील करत है, कौनो बात ना बा। और जानता है, एहमा जानता है, एहमा चंदन के लकड़ू ढेर गया है। अरे काका, चंदन के? अच्छा खासा रुपया कमाबे। काका हो। हाँ। एका कह दे भौजी हमका दें। आजे देही। दें, हम एका लेब। लेबे ना? हम उनका लेब। आजे यार। अरे बगीवा। हाँ, हाँ, हाँ। अच्छा है। हाँ। चला देखा जोड़ीदार तोहरे गा है, आवा चली देखी। चला, ये कितना डील करे ना। हाँ, चला, आवा, चला। ए भौजी। हाँ, बोला। तो जोधर काका के ना दियो, हमका दे दे। अरे बाप रे, का तोहका दे देवे नदी गाड़ू? अरे, उहे बगीवा। अच्छा, तो बगीवा के नाव ले लेता ना। बड़ा आए हन डीलर मार लेबू देबू, पता नहीं दम दहुड़ बा कि नाय। अरे का भा भैया, का भा, काहे आपस में चर्चा मचाया? कुछ नहीं काका, कहत हन गजोधर के ना दिहू, हमका दिहू। अरे ए भैया। हाँ काका। अरे यार, तोहार चापलूस मुंशी है का? का बताई, ऐसे ना डील करा करा। हम देखा कैसे भौजी बात करी थी। भौजी हो। हाँ। देखा, न काका की बात माना, न इनके बात माना। हाँ। बात हमार माना। हाँ। तोका हम 70 लाख देब। अरे वह बगीवा ले। अरे जबनिया तई संभाल के बोले, न ताला लगाए दे। अरे दुलहिन काहे चिल्लात क्या? हम कहा थे, हम तो 50 ही लगाए, डीलर लेके आए कि नहीं आए? हाँ, तू लेके आया। हम भैया 70 उत्तर पे ना देब, सीधा सीधा 1 करोड़ कहे थे, 1 लाख कम होई बस। अच्छा, ये बतावा। हाँ। तू 1 करोड़ में देबा, हुआ? हाँ, उहै, उहै। अच्छा, रुका, ठीक है काका, मान ला तू 1 लाख पूरा लेबू ना? हाँ। काका हो। हाँ। कहता तो इनका हम ये पैसवा दे दे। जा, जा, जा काका थी, ऐसा है ना? हाँ। फोन पे देबे कि वैसे देबे? नहीं। हाँ। अब इनके यहाँ शाम की अउबे, 1 घंटा रात बीते दे देबे। हाँ, तो ऐसा है ना, दे दे। ए भैया, तू 1 घंटा रात ना आया, आवे खोई तो 11-12 के बीच में दिन में आया, अब पैसा दे के देहा नहीं, चला तहसील हुआ, हम लिखा पढ़ी कर दे। हाँ भैया, इससे होई पाई और कोनो चारा ना। बैगन। हमका कोनो मूरी गाजर ना समझा, तू लोग डीलर है तो हमहू केहू है। ऐसा है, न तोहार बगिया हम लई पाउब। हाँ। न तू हमका लई पाउबू। आवा चली भाई खेते में, चला काका अपन संभारा, जैसे करे कोई, चला, चला ना रहा, अरे चला। दादा, ए दुलहिन। अरे काका, तोहरो बस के नाई बा, तुहू चला, हमहू चली, हमरे लग गई पियास। ए दुलहिन। हाँ। तोहका का हम अपन धरती माता के ऐसे सेते बहाए देब का? अरे का 70 लाख रुपया कम रहन का? और का, बिल्कुल कम है। तो ऐसा है ना, हमरे बस के तोहार ले लाए ना आए बा। हाँ, तो हम चलते ही भैया, तू अपन काका जा। हाँ। हम गए बिया, दूसर डीलर अच्छे अच्छे हम बुलाउब, मेजा, लखनऊ, दिल्ली, बम्बई से ही एका 2 करोड़ के दे के जाई। जा तू। भैया, तोहार जमीन केहू लाई ना पाई। अरे काका, तू काहे ऐसे बोलत है? हमार जमीन बिक जाई, एक दिन तोहसे मिलब, केतक बेचे है। अरे जान गए कि दुलहिन बहुत बड़ा डीलरी करत ही जमीन का, ई तो हमहू को पुग्गा बनाइए। अरे बाप रे, चला देखी दूसर जुगाड़। अहो भैया। हाँ, बोल। रुका, रुका, भौजी लगाए जमीन के बहुत बड़ा कीमत। अरे उनका लगावे यार, उनका हम 70 लाख कम नहीं देत रहे, उनके जमीन 70 से ज्यादा 80 लाख क्यों ना दे, चला। चला आवा, चल।